हम कहत ही भाई, केउ आवाज जिन नहीं करा। ए! हाँ। कौन बकुला नाचत है, ढंग खड़ा रहा। हमका दूसरे निगाह देखत ही। तो आप तो हमहू गलत निगाह देखत ही। उन्हें पता हुआ रही, सुनाई के गए। इसके माँ के। धर्म ने दारू को समाज का दुश्मन बताया है, शराबी धन्य है जो दारू को गले लगाया है। खूब सुख नींद आया है, खदिया ना आए रे, हैं? ए भैया, का रे? हाँ भाई। खदिया ना आए? अरे तू ऐसे बौराइ गया है, हाँ? काल गया तो काल पी के आया, खाद न लिया आया, और आज जून होइके सोवत है, तोहरे केथऊ को सुधिया है, हाँ? इतना तू पियक्कड़ निसर गया, हाँ? लखे जिन हमर उना त जाने रहे फिर। हाँ। कहाँ? तो कह दाएं ना, 10 दाएं कह दिन पिया जिन करा। अरे उ माई बताई, अब ई साल जात है ना, तो ऐसी हाँ। दो तीन जने कहन चलो तनी पी ले। हाँ, तो दो तीन जने कहन जीव दे दे तो दे दे। हमका का करबे? हम अपने पैसे के ना। हाँ। वो सब पिया है। बेटवा, तोहका एक दाएं ना 10 दाएं समझावत ही कि चाहे केतनो धन रहे, दारू में नाश होइ जात है, जाना? बाल बच्चा नहीं चिन्हातन कि माई बाप नहीं चिन्हातन कि हमार रहन दारू के आगे। हाँ? तू काहे के एकदम से बर्बाद कर देता है? कुछ रहे देबे कि ना रहे देबे? माई, कहाँ हम, कहाँ? देखा, दारू का नशा, गांजा का नशा ऐसन होत है बेटवा कि नाही मिलत तो बासन बेच जा रही, घरे का अनाज बेच जा रही, खेत बारी जात ही ले आवे वो। हम जवन कहत है ओका सुना पहले, ले आया। हैं? काहे के बर्बादी पे लपटियान है तू? अब न पीबे। हाँ। वो तो एक दो ही दिन ऐसे उ रहा है, अब हम सब, अब छोड़ दे, बहुत खराब चीज होत है दारू। बहुत। हमार समझाऊ फर्ज बा, अब अपनी बरोबर होइ गया है, न तोहका मार सकी, न तोहका गरिया सकी, और ज्यादा चाँय चाँय करत रही, तो मनई कहे कि बेटा उनके देख के जरत ही है, का जानी कौन लाइन चलता है, जान गया ना, हम हर एक तरह से दवान यही तोहसे। लावा बोरिया लेता आवा। हम बोरिया लेता आवत है, जा ले आवा खाद। हाँ। पैसवा लेता आवा। का के है काल के पैसवा? काल के पैसवा का के है? रोज तू जा तो रोज हम पैसा दे, ये खाद नहीं आवे। काल के पैसा का हुई? हाँ। चला बा पैसा, जा, चला। हाँ। रहा तब कैसे हमसे मांगे है, अब उधारी लेके आया तो ठीक होए ना। नहीं, उधार नहीं ले, जा लो। हम पता करब कि ये नगद लेहन कि उधार लेहन। हाँ। ठीक, ठीक। अब हम तोहरे ऊपर नजर डालब कि देखी कैसे तू चलता है। ठीक है। हाँ। कहा ताई बाबू? हाँ। यही दुअरवा बैठे रहे, खेतवा बारी में चले जाओ, अगर इसके बछुआ छुआ चल लेते न लुइया। अरे खेतवा बारिया में तो जो चले जाब का भाई मैं, भाई जाब कुछ बेरिया में का भाई, का दिना मुँह डाका मारता का? का जानी कब जाबे, बैठे रहे अपने मर्जी से, ना कहते चला जाई। अब भाई वो तो बाजार जाए को चला जाते तुरंत है। कुछ बाजारी में कुछ लाओ, कुछ बताओ, ला दी। बाजार तोहका ना जाए के है केहू के साथे। अब ठीक है, अब का भाई, आई बुढ़ाई का जौन पी खाए की आवत है, ई सब आदत छोड़ दे जाब। अरे दुल्हन वैसे रात के अब कहे, वैसे हो गया, बाकी अब छोड़ दे, बुढ़ाई जाता तोरे सहूर ना होता है कौनो चीज का। बुढ़ाई का दारू पियता, उनके साथ बिल्कुल जिन जाया। नाहीं, उनके साथ हम बिल्कुल नहीं, उनका हम पहली बार परछाई बेरावत है, उनके साथ हम जाबे नहीं। हाँ, बताइ देत ही। हाँ, और खेतवा बारिया का, हम खेतवा बारिया जात है। हाँ, खेतवा चला जाओ, ई खेतवा में बैठा रहा, अपन घाम साम हुआँ लागत रहत है। चला ठीक है, चला जाते, काम में का है। पहिन लेबे जाकेट, इही दुआरे बैठा रहबे, घुरघुड्डी मारे। का जाने कितना पिया देहन सारे फालतू। ले, हाँ, ठीक। खाद ले आया आज। हाँ, माई लेके हाँ, आज पी के आया। ठीक होए ना। नाही, न पिए। हाँ, बहुत तू अपने मनमानी चलता है, और तोहार हम मनमानी छोड़ाई देब। तो नाटे रच बैठा रहा मुहारे दुआरे, तो एकदम जान परत कि बांध के रखी है हमका, गोरू बार दबाई। एते बारी यहाँ जा कतौ आउब जा, छोड़ दे इनके टेर के मारा। एते बारी मुँह का उड़ाई का रखा हुआ, अब खड़ा होइके दीना की और रतिया का ही। हमका का भाई मैं। ए काका। का हो? हाल है? ए का, ए, अब इनसे ना मिलब, बतलाब ना भाई, 1 घंटा बतलात ही। और कहाँ घूमत है? सब बढ़िया है ये। अब रे ओए, थोड़ा बिगड़ गई दुल्हनियो, कहीं का तो जाया आया जी। हाँ। कहीं जाके एते बारी में ठीक है, हम तोहरे दुआरे जान के ना आए हैं। अच्छा। हम कहे भाई चलत ही, तो हेरब, आ नहीं, ई तो काम मिल गया, नहीं तो भाई हम आइत, कौनो न कौनो बहाना से आइत। अब ऐसे मना मा का तो रान की, इतना बेटाइन जाई का तो। चलता। अब तो बढ़िया तो कहा जाओ, चल। बैठा। हाँ। ए, ये है। जोर होए तो देखा जाए। हाँ, लास्ट दिन है। हाँ, भाई को कह ना सकन ताकि। चला। हाँ। ऊ, पैसवा ले है। हाँ। हाँ? हाँ। हाँ, तब फिर। कहा था ये कल जौन अटे ज्यादा होई हो। ज्यादा हमरे होई गे रही, हमरे माई बिगड़त ही रही, अच्छा। समझा? हाँ, कहीं पिया जी ना, हम कहीं ना पिया। ये जान ले बेटो, जान ले कि मजा आई है हमका। मजा आए ना? हाँ, लेकिन आज हमका बुलावत रहे सुम्मे। अच्छा। सुम्मे के साथ ना आ गए। और यो एक चीज है। हैं? हम तो को बेटो बहुत में आई तो अपने लड़के ज्यादा में आई, लेकिन जौन हमरे पतोह हैं, बहुत जान ले हमका दूसरे निगाह देखत ही। तो आप तो हमहू गलत निगाह देखत ही। ये जान ले। गलत निगाह देखत ही हमका। कहती, हैं? कहती हमका कि जौन अटे तू खराब आ, गंदा आ एकदम। अब देखा दारू गांजा पिए वाली जो बात ये है, अब कल तोरे साथ पिए और कब पिए बेटवा? हम तोरे साथ पिए थे। आ जरा। चारा। काजी, एकदम जान ले मजा आवता है। और ये तो अगर चलत रहा जाए। तू, हाँ, हम तोहका बहुत मयाई था। मया वाली बतिये है, काजी। हाँ। संभाल के, संभाल के तनी। हाँ। हमार के का हुआ? ई रोड आपन नाटे बनवाए, यही आम है का। एक बात जान ले तू। हाँ। हमरे ऊपर कहाँ आवता? ए, ई कहाँ जा? रुक जा। उधर। का दी? हाँ। लाओ, हम चलाई। तू का चलउया, बुढ़ा गया। नहीं, साइकिल ना चला पावता। हमका दे, हम चलाई। तू ना चला पउया। हैं? तू ज्यादा पिया। हाँ। नहीं, नहीं, कोई बात नहीं, नहीं। लाओ। अरे, अरे माई। अरे माई। उठ गया। ये। घरे पहुँच गए का हो? घरे ना, ना। हाँ। तू तो ये मेघा हो गया यार। घरे पहुँच गए का हो? नहीं, अब यहाँ तू पहुँचा घरे, घरे ना पहुँचा। हाँ। गाँव में एक ही, हम एक ही जाब, तू एक ही जा। हम नाई तोरे घरे वाले तो आप तो हमका गलत निगाह देखे। हाँ, ये सही है, तो हम जात ही यहाँ, तू एक ही जाया, हम एक ही जात। नहीं, गलत बात नहीं बेटवा, साथे चलो। हैं? साथे चलो। हम तोरे घरे न जा भाई। ये, तो फिर अब कैसे जाब हम? तू ऐसे, तो हम खड़ा करावत रही। हाँ। तू ऐसे जा। हाँ, कौनी जाई? ऐसे एक ही सोचे, सोचे। तोहार अंदर ले। हाँ। एक ही आवा। देखिया, कहाँ हो? हाँ, पकड़ा है का? हला। ऐसे, ऐसे, ऐसे जा रोडे कहीं। सीधे ना? हाँ, सीधे हो। अच्छा, हाँ, क्यों हट गया हमरे सामने से? अब हम एक ही जात। ये जान ले कि हाँ, तो हमका कौनो वो ना, धोखेबाजी वाला काम करत हैं, जो है तो बैठा ही नहीं रहा। हाँ, ठीक है। अरे, ये गाड़ी, अरे राम, ये सब धोखेबाजी करे, हम गिरा ना, हम शेर है, अबहीं उठ जाबे हम, हमको कौनो ही ना। ये जान ले, हमरे पास अबे हिम्मत है। ये ले, हम उठे के हमको कौनो हुआ ना। हाँ। अबे जौन ते चला जा, हमको कौनो हुआ ना। ये माई। का बाबा? कौन है बे? चिन्हत ना है हमका? ये हाथ लगा दे बे। मनाए ला नवा साल हो गया। ये का दी हमका धोखा दे देने सब। ये धोखा ना दे, तू खुद धोखे में चला गया। उठ बे। ये आई कि हमका जौन अटे चला गए। डंडवा ले ले अपन डंडवा। कहाँ बा? ये बाटइ। हाँ। परे परे जौन चलत आ भाई गई। चला, ठेका चलावा। के पियाई तोका बताऊ बे? हमका के पिया है, हमका के पिया है? ये ना। नहीं, तोरे ऊ आवत क्या जो पेंसिलिया ऊ खुद जाके पीबे ना, बिना लियाए जाए केहू के। भैया राम का धोखा दे देन पिया है ये। आओ चला, आओ चला, आओ चली। बियाह करा दी तो आओ नहीं साथे। नहीं। हाँ। हम अबे घरे न जावे। चला तो का भाई, अम्मा देखा कितना बिगड़त ही। खूब पी लिया। तू नवा साल जौन मनावत है ना, चला भाई, हम देखने बताई थी, उन्हों बताई है। हमका का करे, खेते बारी साथे तू खूब उड़त हा। खेते बारी भेजे हैं, तो हम पेन नन पियाए। तू जिया रख, आफत करे यार। हमका दोनों नन। हमारा हम भी चलता हूँ। ले, बैठा। क्यों अगर बोली ठीक ना होए। अम्मी! क्या ये क्या बोल रहा? अम्मी हो! ए, आवाज ना करे का? का बा, कुछ काट लीस का? काटी ना, वही पारे पारे चले दिखत रहे नहीं। दारू पे यहाँ? अब कहाँ तोका हम पठाए रहे हैं? हैं? हम तोका खेत रखावे पठाए रहे? रखावत तो रहे नहीं चकरोटवा पे, अगवई। चकरोटवा पर? परे परे उ चलत रहे ना अगवई। हमका जौन अटे भैया राम धोखा देन। उन्हीं साथे करे ने पी के आए हैं। इनका रोके रहे, उनके साथे जिन जाया। उठ के बैठा पहले, चौक ले आता, देखता हाँ। या, या, या। गिर पड़बे, मर जाबे यहीं। ये ऊपरा कर लिया, होए ना ही लागत। हे भगवान। जात है भाई, हम उनके ही उनको बताई थे। अपना तो बर्बाद होता है, लोग बर्बाद करता है। का नीक रहन का पहले, अब जो बर्बाद हो गया। अरे पहले जो रहे ना तो छोड़ दे चाहिए इनका। दुल्हन इनके ऊपर अलग ठंडा पानी डाली का बाल्टी, उठा ड्रम वाला। रहा दे ठंडी बा। खाली 100 रुपये दे। का होए? अबे ना घान हो गया ना। और पीबे का बे? अबे थोड़ से कसर। कसर ना भाई, डंडवा उठाऊ। दिमाग खराब कर जाते हैं, उनकी यूं बताई देबे इनका हम। ये अपन पेटवा भर जना सकत यहाँ। उलट गया ना, ढरंग गया, कोनो कह दी ना। चला जी यार, थोड़ से पे बस। ये अपना पीवे के रहन लगियन, हमरे बुढ़ऊ को पियाई दे हैं, यहाँ तनी इनका आदत खराब ही है। ये छोड़े रहती जब देखत अब। कहाँ गए तोरे बेटा, अपने बेटा को रोक ना सकत है? का रोके तो भैया खा दी क्या हम हमरे बेटा, हमरे बुढ़ऊ दारू पियाई दे यहाँ। दारू पिया दे यहाँ? हाँ, बेटा मच्छी दाग लेके आई। अरे हम खादे के पठाए अही कि हम दारू पिए पठाए अही? तू अपने तो बर्ज ना सकतू, पी के बर्बाद करता है, तो अगर हमरो लिपावत यह तू गाड़े को हम बहुत रोकत अही, बहुत समझाए, अबे जात जात कितना बोले है। आवे जा तो पूछी थे भैया कि खादे गया रहा कि दारू पिए पियावे गया रहा है। पिया के मारत हा, पूरा बर्बाद कर देत हा। का हमार नान बर्बाद होत है? काहे बर्बाद होत है वो, लेकिन हमार जिन करे हमरे बुढ़ऊ का। अब हम कहे तो वही ना कि ले जाओ उनका पियावा। अरे ना, लेकिन रोकत चाही तोहका। अरे कैसे मुहन से तो रोकी, लाठी डंडा से ना रोके। उनका ना सोचे के चाही कि हम बुढ़ा जात ही, इतनी उमरदार भई, हम उनके साथे काहे के दारू पिए जाई? का उनके मुँह में ढरकी लगाए देती का? हम अपनों को पहिले रोका, हमार तो जौन करता है तौन करता है। पहिले उनका ना समझ पड़ता है कि हमेशा जवाने के संगत पकड़े यही। हम कहत है पहले तोहरे बेटौना नालायक बा, समझियो अपनी पतोहिया लियाइ ले, जब से गए बा नैहरे ना, तब से चौक के खूब बौरात हा। ओकरे साथे वो बर्बाद होइ गया, तो बिलात परोजन परबा निकासन बरही बा होए तो आए, जब सुबह तब से पूरा ही बदनाम। हाँ, बदनाम है ये यहाँ, चौकत आँखों अपने मन के, घूमत आए कहियो कहियो। और रोक लो, मैं दोबारा के बाद आएंगे जिन अब। खड़ा जिन हो जाए भैया, का हम कही तो का? हमारा धनव जात है, हम चार बात सुनबे करी, इनका हम इतना रोके है, ए जात हाँ, बिलात हाँ, दोना फारू, इनका हम का करी? ए अपने बस के नान, इतना समझाई, इतना समझाई भैया, बाबू कह के हार गए, डांट के हार गए, इहो को सही, और चार बात हमारो को सही, जौन उनसे जाए आवे, वही से दुई हूल हमका दे, अपने नासो करता है, और हम चार हूल लेबो करी, जाने? न जानी इनका हम खादी पर होल। हम तोहके छुए ना, चाहे तू गिरा, चाहे परा, चाहे मरा, हम तोहका छुए ना, जाने? भाग हमारे लगे से, जाने? तोहका हम खादी पठाए रहे कि पिए पठाए रहे हैं, हैं? उनका पता हुआ है हमका 50 बात ही बोल के जाती है, तू तो पियता है, बुढ़ौनों को पियावत है। हम नहीं पियाए, वो कहें हम चलबे। तो तू का कहे यहाँ? सुधरबे कि ना सुधरबे? आज नवा साल। नवा साल आ तो बुढ़ौआ क्यों के यहाँ आ रही, उनका पता हो हमका 10 बात बोल के गई। उनका माई हम वहीं छोड़ दिए हैं। हम कहे कि तू जा। हाँ। और उनके पैसा देन वही हम हाँ, चाहे जे दे, पिया काहे का? इंद्रासन पर तू तो बैठा है, नवा साल आता है। तो कबरे आई गवा मटुक तोहरे लागे अब। उनके पतो हमका गलत निगाह देखत माई। हमका कहा, "तू दारू पियत है।" और का कहे? उनका ससुर दारू पियत नहीं होगा बोल सकती। हाँ, तोहरे कारण हम उन्हों को चार बात सुनी। के सुनाई तोका? उन्हें पता हुआ रही, सुनाई के गए। इसके माँ के। हाँ, इनका हम जा रहे हैं इनके घर। वही कांडवा करे। इनके घरे हम आवे, इनका हम बताई था। जा घरे तू, जा। रहे दे, पर रहे। चौंके रहते हैं, जब देखा तब जीव। ये वो दे दे उनका मांगत है। का करिए? मांगत है, फिर जाएंगे। रुपया ना देब, जाए हूँ तोरे बाप के लगे अब। दिमाग खराब कर दे यहाँ ही है। पर रह जैसे नहीं। इनका हम बहुत ज्यादा आका तू, हमरे माई क बोले वाली के हो तू? हमरे माई क बोल दे, हम मर्डर कर दे। रुपया दे, फिर ओकरे बाद बात होई। इनका आज हम बता दे, कौने चक्कर में बाटी। कहो। हाँ। काका। हाँ, हाँ। उठा पहले तू। हाँ, का? ये बतावा। हाँ, बोला काका। तोका हम पियाए दारू? नहीं, के कहा था, हम अपन कमाई पियत ही की। ना, तो आप तो हमरे घरे काहे गए, हमरे माई काहे मेरे काट रही, काहे मेरे पिया होता है दारू? हैं? वो सब बेटवा सब हमका देख के जान ले, जरत रहती। तोका देख के जरन चाहे तोका देख के बढ़िया, हमरे घरे गई गोर काट लेवे का बता देते हैं। हमरे माई क्यों ना बोले वाला हो, समझा? हाँ, ये जाइए भाई, का करे जाइए? बुलाओ उनका भाई, हम देखा का करी था। आधे 100 रुपये मांगी तो चली। अब हम तो ज्यादा ना पिए, अभी आज तू बात कर जा। कहाँ गऊ? आवा ए मुँह आवा, कहाँ गऊ? निकलो बाहर। 100 रुपये लेके आवा। भैया, तू का? भैया, 100 रुपये ले दे। जाई देखी, नहीं माई पुतो मिल के खून देइहैं। का बताई, पेटवा उजरे, पिठिया उजरे, पूत हन। तोरे अम्मा कहाँ गई, पहले बता। भाई, अम्मा हमरे आई हैं तो आप पनिया उतार लेइहैं। पनिया का उतार लेइहैं यार, बात करता तू। भाई, सब उतर गए तो आई। हम देख लिए उनके। का भाई, ये चिल्लात है? आप कहाँ लग जाता हूँ उनका? तू हमरे घरे काहे गए रहू? हम कहते तो का के कैसे तू का करे हमरे घरे गए रहू? तू हमरे बुढ़ऊ पान में के पिलाया पूछत है, तू तो लिखता है गाड़े गोबरे, हमरे बुढ़ऊ को लिपावत है। तोरे बुढ़ऊ को हम काहे बरे दारू पिया यार? हम मेहरारू चली गया ना, ये रे ओका पहले शर्म करते लिया लग जाए ओका। ये सहुरो रहत ना आए उ। कब आए उ? अरे का जोर की भाग तोड़ी गया हमरे। चली जाए उ। हमरे सारे के बेटवा भाई, उहिम जौन आटे उ हमरे सारे के बेटवा, उहिम गए बा उ निकासन मोए। हाँ, तो है कम से कम मौज लाग गए है, पिए के मिलता है जब भी। या, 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 बेटा, ऊपर हमरे कहाँ चलावत है? आ तू हमरे माई से काहे के बरे कहू? का दीदी, तू शांत रहा, तू शांत रहा, हम आपन कमाई पिए करे। पगला जिन ज्यादा। हम आपन कमाई पिए करे। हम एक चीज बताए रहे तू हमका, बस, ई तू हमरे ऊपर गलत निगाह काहे के बरे देखा तू? आय बड़ा तू नीक का, का बिना हमरे मन से दूध बा ना जौन तोहका देखब। बहुत नीक सुंदर है। हम बुढ़वा, बुढ़वा इस भाव बाटे। दुल्हन 100 रुपये दे, 100 रुपये दे। बड़ा इनका गलत आओ। है। पहले उतर गया है। आज बात सुन ले। का कही? कहाँ दारू उतर गया? चला जा टिकट कराइ ले, वहीं जा। आज बात तू सुन ले, आज के बाद अगर हमरे साथ दारू पिया ना, जान ले मर्डर हो जाए। आपन घर बर्बाद करता है। अरे यार, के पियत, हम आपन कमाई पियत ही। तो कैसे कहेंगे हमरे घरे, हमरे माई काहे बरे बोली? हमरे जा, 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 तू। जा अपने दुआरे जा। हम कहा दे? न जाबो, न जाब, का करबे? हाँ। लिखाए आएंगे तो जाबे। ना जाइए, ना जाइए। ना जाब। हमरे घरे हाँ, तो हाँ, जोर लागा है, काहे जाए? हमरे घरे दुआरे। और दारू के जोर लागा है, काहे के जाए? देखत हा, सहूर ना, ना लूर ना, हमरे, ना हमरे माई तू के हो, तू बोल भाई। तो माई से आइए। या, या, देखा। हम कहा थे भाई, क्यों आवाज जिन नहीं करा? ए! हाँ। कौन बगुला नाचत है, नाच पड़ा रहा। के है बगुला? ढकेल देहे बा, पड़ा रहा। और एक बार आज कान खोल के सुन लियो, अगर तू हमरे दुआरे का, हमरे माई क कुछ बोलू, तब जान लियो कि चल दुआरे अपन। हाँ, लिया जाए इनका। दिमाग खराब कर देगा। जा तू अपने दुआरे जा। जा। चल। तू हमका गलत निगाह देखा तू। आए बड़ा तू नहीं का, हमका का जरूरत है देखने की? जा। तू हमका कहा तू दारू पिए थे? दारू आदत ना सही बा, समझ गया ना? जा। अब आवाज ही ढेर के। का दी भौजी, 100 रुपया उधार दे हमका। अवा, अवा दे 100 रुपया, 100 लाठी दे तो। हाँ, दे दे, दारू, दे दे। दारू बहुत अच्छी चीज या। हाँ। हाँ, ये अच्छी चीज। उसे ताकत होता है। दारू। हाँ। दारू। 100 रुपये दे जा भाई। हम तोका एक दिन शेर सुनावत हई। हम तोका एक दिन शेर सुनावत हई। हम सब कितना भाग्यशाली हई। धर्म ने दारू को समाज का दुश्मन बताया है। धर्म ने दारू को समाज का दुश्मन बताया है। शराबी धन्य है जो दारू को गले लगाया है। अच्छा, चलबे कि नहीं? यहाँ नौटंकी ना खेलिया। चल, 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 निकल लिया, जा, जाइए, चल, जा। और आज के बाद तू हमसे बात न किया। हाँ, वो तुमके ना दबा दे, तो मर जाबे, अगर गया तो। तो बता देता हूँ। देख ले बेटवा, मारत है सब। तोका मार देंगे, तोहार पेंशन ले बरे, तोहार खेत निकाल लेंगे सब। जा, तू मुखवा लगाओ तो अपनी माई जा। माई को मैंने बोल दी, इनका रोक लिया, बस ये बात जान लिया। अबे ये गिरा दे अब ना। ये सब बेईमान है। चल ना, माई पूतो मरी है, हम का करब? जब तक बचाओ तब तक। रह देंगे, पर रह देंगे। 100 रुपये दे भाई। 1 रुपये दबा दे भाई, ये नोटवा पी के चक्कर में तो है हम दारू। 100। पर रह बिला। 100 रुपये दे भैया, तोको बिहान दे 500, 100 रुपये दे दे। नमस्कार दोस्तों, भैया राम गुप्ता ब्लॉग में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। तो भैया, पहली बात तो सबका अंग्रेजी नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं आप सबका। हमरे पूरी टीम की तरफ से। और दूसरी बात, हम कहानी कुछ और सोचे रहे, लेकिन वो जौन सोनम पटेल यहाँ वो ना आ पाई, उनके केहू रिश्तेदारी में एक्सपायर होइ गए भैया, तो ऐसे वो ना आ पाई, फिर कहानी चेंज करे के पड़ा, फिर थोड़ा जल्दी जल्दी में एक चीज के बनावा गा हा। तो आप सब जौन आटे देखें अब आगे। और एक चीज भैया, वो जौन एक पार्ट बाकी है, काफी लोग कमेंट करथन कि पार्ट ना बनौते आए जौन, तो हम का होत भैया, जैसे अब कबो कबो ये चला जात है, ना रहते हैं, कहूँ चला जात हैं, तो ऐसे वो थोड़ा मामला गड़बड़ा जात है। और जितना भी पार्ट बाकी है, अबे वो जौन ससुर परेन पड़ोसी हाँ, हाँ, ससुर परेन पड़ोसी के चक्कर में भैया ओकर एक पार्ट बाकी है, बहुत अच्छा वो पार्ट बने, काहे से कि ओहमें का कहा थी, गाना भी रहे, आप ही समझें। तो आगे एक सीन बहुत अच्छी होए वाली है, वो जल्द वीडियो पड़े, लेकिन अबे 1-2 दिन डिले होए वो वीडियो में, काहे से वो गाना अबे तैयार ना हो पाए बा हमारे, वो गाना हो जाए तबे वो वीडियो डालब और बहुत अच्छा होए। तो ठीक भैया, आप सब स्वस्थ रहें, मस्त रहें और का कहा थी, वीडियो ऐसे बनत रहे अच्छी अच्छी, आप सब देखत रहें, थोड़ा बहुत उतार चढ़ाव होत रहत है। ठीक भैया, नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद।